एकदम आनंद से नैहरे। यही के नाते छुट्टी हुआ थे हम नैहरे भाग आए हैं कि जा बढ़िया पकौड़ी बनवाए बनवाए मियर मियर खाबे अपने भौजाई से। हाँ। अरे ये देखो, ई तो बुआ आवत ही, बुआ, जाई के अम्मा से बताई, अम्मा हमार बिस्कुट उस्कुट मंगाई ले, बाय नाई कुछ। सोची थई, जाई 10 दिन नैहरे टहर आई। हाय, गर्मी के लड़िकन के छुट्टी भई बाटे, जाई 10 दिन टहर आई। अरे ये अम्मा, ये अम्मा, जानत है, बुआ आवत ही, बुआ बड़की। का रे, सही तोरे बुआ आवत ही, हैं? बहुत ही अच्छा भय रहा कि कुल समनवा उमनवा हम लुकवाई दिहा रहन। हम जानत रहन भतार काटा लोग अइहैं। चल कौनो बात नाई, ते खेले जाओ, हमहू जाथी नैहरे, आवै नैहर करे, आवै, आवै, आज उन्हीं फंसा के नैहरे चल देबै हमहू, आवै। अरे भाभी नमस्ते, देखो के आ है, तहार बड़की ननद। अरे नमस्ते बहिनी, नमस्ते, आओ, आओ। तोहरही इंतजारी रहा है, तोहरही इंतजारी रहा है। हाँ, तोहार बहुत दिन से इंतजारी करत रहन है। हमार इंतजारी करत रही है भौजी, हाँ? कि गर्मी छुट्टी में आई है नंदो हमार। हाँ बहिनी, बहुतई नैहरे जाए के बड़ी जोर मन कहत रहा। हम सोचन कि आप आई जाओ, ओकरे बाद तब हमहू सरक जाई। आप अपने नैहरे आओ, घूमो टहरो, हम अपने नैहरे चल दी, 2-4 दिन घूम टहर के आई जाई। हाँ, अब दीदी यहाँ कुल देखियो भालो संभारियो, हम 2-4 दिन में आई जाबे। अरे ई का बहिनी, कौन बात कही दिहु, हैं? बताओ, हम तो आए हैं छुट्टी मनावे कि अपने भौजाई से मियर मियर के खाबे, बनवाई बनवाई, आ तू अपने नैहरे जात हू, कौन बात भला भाई हुआ थे? अरे भौजी, यम्मे गुस्साए भले भाई कौन बात है? तू अपने नैहरे आयो तो हम सोचन अपने नैहरे चल जाई, और का? और कमे गुस्साए कौनो बात नहीं है। तू अपने भौजाई से बढ़िया पकौड़ी सोचे रहे, हम अपने भौजाई से सोचे रहे बढ़िया पकौड़ी खाबे। ए, चलो, कौनो बात नाई है भौजी, अपने बनाई खाई लेवा, जैसे ससुरारी बनावत खात रहन। अब नैहर हो, महतारी बाप के मुँह लाग चली आइन, जाओ तुहू नैहरे घूमी आओ। हाँ दीदी, तो रहियो, हम जाइत है, हम एकदम तैयारे रहन है। हाँ, तो हम जाइत है नैहरे, और अपना कुल देखियो भालो संभारियो। ठीक है भौजी, ठीक है, जाओ। अरे मोटका, तू आई गयो? आओ बच्ची, आओ, आओ। आओ, बैठो, बैठो तो हो, अपना बैठी हो बेटी हमार, इतने दूर से आए, चल के थक के बैग लेके खड़ी बाटे। जाओ, पानी वानी लेके आओ। अरे ये अम्मा, का ये पानी वानी लई है भौजी, जैसे हम आए नहाल न चल, कहीं तू अपने नैहरे आई हो, हम अपने नैहरे जाइत है। कहो, इनके नैहरे जाए तक तनका प्लान नाई रहा, पहले से नाई कहीं हम नैहरे जाइत है। हाँ, ये अचानक कैसे प्रोग्राम बनाई ली? और हमार बिटिया आए बाटे तना दिन पे, 2-4 साल पे, तो तुम्हें छोड़ के नैहरे कैसे दी हैं? काहे अम्मा, हमार नाई मन हो नैहरे घूमे खातिर? जैसे सबके मन कहत है, वैसे हमरहू त कहत है। अब तहार बिटिया नैहरे आई, तू खुश होई गयू, अब हमहू जाई, हमरहू महतारी खुश होई जाए। ऐसा है कि हम राजू दीपक के नाई लेके जाबे, हैं? और तोहरे सब यही देखियो, हम जाई थे नैहरे, चैन से हमहू दो रोटी खाई पी I. हे जाओ, हमें कौनो हेडेक नाई है, हम अपने बिटिया भरे खुदे बाटी। अभी हम जिंदा ही ना, तोहरे मुँह पे नहीं, हमरे मुँह पे हमार बिटिया आई है। जाओ तू, जाओ। एकरे दाई तो ठीक है, जब बूढ़ा हम हवी बाटी, हम अपने बिटिया के बनाए खाई लेब, लेकिन जब तक हमार राज रहत है, भुजवावत ही एकदम। हैं, अब बहिन हमारी आई जाई है, तो कहबू कि हम गोड़ दबाओ आई कहे हमार, हमार हाथ दबाओ, तब तहारे 25 रोग दाब दी। और ओकरे बाद जब हम नैहरे जाती, बिटिया आई बाटे, तो एकदम फिरिंगी होई, फिरिंगी। यही करनी है पे नाई पटत, जौन पतोहिया अलग होई जाती ना, यही के नाते हमहू जाती अपने नैहरे। हैं, देखो यही। बताओ अम्मा, हम 4-5 साल में आयन है, हाँ? और भौजी ये हमरे साथे बर्ताव की, ना पानी ना चाय, हाँ? और उल्टा हमें ऐसे कहत ही, हाँ? बताओ, कदम नाई काढ़े मन कहत है अम्मा। ये बहिनी जाए दियो, जाए दियो, हम तो है ना, हैं? हम भी जिंदा ही, कौन उन्हन के टाड़े ही मिकान बाटे। अब तोहरे साथ हम ऐसे करिए, तो इन्हू के साथ हम ऐसे होई, परेशान ना हो तू बच्ची हमार, हैं? आ चलो, आ कौन अब भाई, तू टेंशन ना लेओ, हम तुम्हें बढ़िया पकौड़ी बनाई खियाइब। जब तक हमार सास चलत है, तब तक कौनो परेशानी नाई हो पाई, नैहर बना रही तोहरे सबका। हाँ, चलो बच्ची, चलो। अरे भौजी, ए भौजी, देखो के आ है, तहार नंद आ ही, निकरो बहरे। अरे भौजी, तू कहाँ जात हू बैग वैग लइके? अरे बच्ची, हम जात ही नैहरे अपने, गर्मी की छुट्टी भय है, तो अम्मा कहीं जाके तू टहर आओ। अरे बच्ची, तू आई हो, फोन फान कई के आए होती, वो पतोहिया के दिन धई दिए रहना है, वो बेचारी जाए के नहीं पावत है, हम छुट्टी भय रहा कहीं जा नैहरे घूम आओ, हाँ, फोन फान कई के आई होती। अब का फोन फान कई के आई ही, हैं? जैसे हम आए ही तैसे नैहरे जाती, कौनो बात है? हमहू तो कुछ मन हो कि आई नैहरे राज करी कुछ। अरे तो बहिनी गुस्सा ना, वहू तो मन हो। का, तू तो आई जातू नैहरे, उ तो बेचारी सालों साल नहीं आई पावत, नैहरे जाए पावत। उ तो लड़कन के कुल छुट्टी होई के, लड़के बड़ा बड़ा है नहीं अब, हैं, कुल अपना बनाई खाई लियथिन, तो हम ही कहने पतोहिया से जा घूम टहर आओ। बताओ ले, ऐसे जैसे हमरे बुरा लागत है, ऐसे हमरे नंदियो के बुरा लाग होई कि जैसे उ आइस तैसे हम नैहरे चल देत हई। हैं, हम तो झगड़ा कइ के आइन, भौजी हमार सही में जात हीन। हैं, हम बहुत गलत काम किहन है, बहुते गलत काम किहन, हम्मे ऐस करे के नाई रहा है। हाँ, अरे नंद हमार तो फिर हमहू तो केहू के नंद ही। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। कैसन गलती होइ गई बच्ची? हाँ, का होइ गई? अरे अम्मा, हमार बड़को नंदे आई 4-5 साल पे, और हम बैग उठाएन और चल दिहन। हम कहन तू नैहर आपन करे गए हू, आई हू, हमहू जाती आपन नैहरे करे। हाँ, अब बताओ, बड़ी गलती, उनके दिल में कैसे ठेस लाग हुई, आज हमें जैसे बुरा लागत है। हाँ, तो यही के नाते नाई करे के चाही, जैसे दूसरे के साथे करबू अपने साथे होई। हम फोन किहे रहन हाल चाल तहार लेवे खातिन, तब पता चला कि तू नैहरे चल दू अपने नंद के देख के। तहार सास बतावे लागी तो हमें बहुत शर्मिंदा भई। हमरे परवरिश पे बताओ उंगली उठत है, हम ये संस्कार दिए ही तुम्हें, हैं? और जाए के ही गोड़े, जाए के अपने ससुरारी माफी मांगो अपने नंद सास से, ई गलत है जानू। और जाए के कैसे बुरा लाग है, तोहार भौजी नैहरे जात ही, तो यही के नाते अब आइंदा इस गलती क्यों ना, यही गोड़े जाओ। भाई बहिन, अगर लड़किन का चाहो कि घर ना बेकार हो, तो महतारिन का शिक्षा दिए के चाही सही, आपन परवरिश बाकायदे बना रही, तो लड़की गलत संस्कार कब्बो ना दिए के चाही। अगर ससुरारी से कौनो मैटर होइ जाए, बिटिया आवे भाग बिगड़ के, तो उन्हें ससुररिया भेजे के चाही। जो नैहर वाले आसरा दे दिहिन, तो वो घर बर्बाद होइ जात है। यही के नाते भाई बहिन, आप लोग से निवेदन है कि लड़किन का घर ना बर्बाद करो, बिटियन के सहारा ना दो। अगर ससुराल वाले अच्छा हैं, तो बिटिया वहीं रहे। ऐसे ना अम्मा, अब हम जाए थे यही लागे, हमसे गलती होइ गई, जाए माफी मांगब अम्मा। जाओ बच्ची। ह पंडित जल्दी जल्दी पोथिया निकार, बियहवा बड़ी देर भइल, देर भइल हो, देर भइल। पंडित जल्दी जल्दी पोथिया विचार, बियहवा बड़ी देर भइल। ए मतरी, गनवा याद बाटे राजू के सदिया में से? हाँ बहिनी, याद है बाटे ई गनवा, केतना मौज मस्ती आवत रहा नहीं। कैसे कौने मुँह से जाई और माफी मांगी, बहुते खिसियाई लागत है। हम्मे एस करे के नाई रहा। देखो सब जनी केतना हंसी मजाक करत हिन, चाय वाय पियत हिन, और का, केहू बिना केहू काम थोड़ी ना रुक जाई। अरे अम्मा, अरे ये दीदी, हमहू आई गएन। ए कहाँ भौजी, तू तो नैहरे गए रहू, कैसे इतना जल्दी आई गो वही दिन? ए दीदी, ए अम्मा, दुनो जनी हम्मे माफ कइ दियो, हमसे गलती होइ गई, बस गलती कब्बो ना होई। परिवार भारू नाई होतिन, केहू के नाई होवे के चाही। हम जैसे भारू हो दीदी हमरे ऊपर होइ गई, हम गए नैहरे, वैसे हमहू अपने भौजी के ऊपर भारू होइ गए ना। तो अब जिंदगी में एस कब्बो काम नाई करब, जौने से हमरे माई के सर झुकाई। माई हमार कहीं यही गोड़े तू जाओ। दीदी, अम्मा, हम्मे माफ कइ दो, अब आइंदा कब्बो एस गलती नाई करब। अरे बाई पगली, का मैं माफ करे खाई? हैं? हमार भौजाई छोट हो, हैं? हमार लड़के गलती करिहे तो नाई माफ कर, बहन हो तो नाई माफ करित। आ तू ही अब हम मन में नाई रखन। ए, माफी मांगे जरूरते नाई है। चलो खुश रहो, आ खुश होई के रहो। आ 2-3 दिन हमहू रहब, ओकरे बाद हमहू चली जाबे। आजकल केका टाइम बा बच्ची ससुराल छोड़ के नैहरे रहे के। लेकिन 1-2 दिन के लिए अगर नंद आवे तो उनका इज्जत भार करो, हैं, सम्मान करो, प्यार करो, कि जने भारू न लागे उन्हें अपन नैहर, नहीं तो खाले लागत है कि नैहर हमार पहले खान नाई है। एक बात समझ में आई है, जैसे जे का बोई वैसे ते काटी, जान लियो। अगर तू करबो ऐसे काम तो तोहरहू साथे ऐसे होई। यही के नाते अब यस काम कब्बो किहो ना। हाँ, हमारे बिटिया भारू नाई हिन, जान लियो, हमार बिटिया कई के खाए वाली हिन। तुहू खिया देइहैं, अपनो खाई लेइहैं। आइंदा से गलती ना किहो, आओ, अब माफी मांगे जरूरत नाई है। देखो भाई बहिन, भौजाई के हमरे एक सेकंड में सही होइ गई, काहे के नैहर वाले सही रही नहीं। यही नाते बिटियन के बिगाड़े में नैहर वालन का हाथ हुआ था। तो भगवान के लिए लड़किन के ससुराल बर्बाद ना करो। हाँ, ओकरे नैहर वाले समझावे कि तू गलत करत हियो। अगर नैहरे वाले सही रास्ता दिखाई देइहैं तो बिटिया भटकिहे नहीं। सब कहत हिन कि आजकल बेटी पैदा करो, बेटी होंगी, बेटे नहीं। अरे वह बिटिया वे तो पतोह बनत ही। यही के नाते भाई बहिन और प्यार सम्मान से सब परिवार जोड़े रहो, प्यार से बढ़कर कौनो चीज नाई है। तो भाई बहिन, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट जरूर, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलेंगे।